संकटा प्रसाद कसम खाइ लिहे हैं, वही गाँव छोड़ के चला जइहैं। हे बाबू, हमें छोड़ दियो, हमरो लड़के परके, हमरो सबका जिए खाइ दियो। काहे आखिर हमार जियरा लिए लपटियान हो? छोड़ दियो बाबू। जिए खाए के साथ तो जाओ, कहूँ मेहनत मजूरी करो कि तू जिंदगी के साथे खेल के जीबो खाबो। हुआँ सरऊ, अब हम केहू के जीव लिया करती, तो हम छोड़बे नहीं करब कि तू जाओ केहू जिंदगी के साथे खिलवाड़ करो। तू ससुर चट्टा, पूजा छुअर, आठ ठो डिब्बी में खड़िया मिट्टी भर के बड़का डॉक्टर बना हो। जेही आवत है, तेही का वही डब्बी में से चार गोली पकड़ाई दिया था और 50 रुपया ले लिया था। तो भल मना बा तहार खिलवाड़। आज के बाद बच्चा तू डॉक्टरी भुलाए जाबो, भुलाए जाबो। खबरदार बनवारी, हथियार हटाई लियो। डॉक्टर का छोड़ दियो यार तू, छोड़ो हद बनई के। हथियार हुआ, हथियार लिया हो, गलती से अगर छटक गए तो जुरते निपट जइहैं। छोड़ो यार डॉक्टर साहब का। नाही काका, गाँव वालन के जिंदगी के साथ यन्ना हम नाई खेले दियब। ये सार चाहे जुरते मर जाए, हम यन्ना खत्ती जेल काट लियब, ऊ हमें मंजूर है, लेकिन हम यन्ना जिंदा छोड़ब नाई, चाहे जौन कह डारो। ए बनवारी, बलमा हटाई लियो, अगर मर गए सार तो एकर चानी हुई जाई। टार्चर करे के हमरे लगे बहुत रास्ता है, बल्लम टार लियो, ओकरे बाद अपने लोग इनसे निपटा जाए। अरे काहे ओका मारे डारत हो बनवारी? मनई है, दो चार पैसा कमात खात है तो कमाए खाए दियो। ये तो तू गजब बतवाने हो काका। हम इन्ना मारा चाहित है, काहे कि ये पूरे गौवा के जिंदगी के साथे खेलत है। मने ये सार चार ठो डिब्बी में गोली भर के बैठा है, चाहे जवन रोग हुए, टीबी, टिटनिस, हैजा, फालिज, कैंसर, ये बैठ के ये दवाई दियत रहे है। हमरे बप्पा इतना तेजे बुखारे से तपत रहे है, वही इनके सार के लगे चला आए और ये ऊपर से उनके ग्लूकोज चढ़ाई दिए। ऊ तो कहा मौके से एम्बुलेंस पहुंच गए, नहीं तो खत्मे हो जाते। तो बताओ का करी काका, बैठाए के इनका पूजा करी हम? आए, जैसे तहार ये मन हुए, गोड़ वोड़ इनका धुआई के अंगोछा लेके पोंछ के इनका बैठाए के आरती करी? तुहू बहुरा भयो बनवारी, आरती उतारे के नाई कहित बाय। मच्छी मार के फांसी नाई लीन जात। हाँ बनवारी भैया, चिरौंजी भैया बिल्कुल सही कहत हैं। इनका जीव लिए में ना बाझो तू। ये ससुर हमको बहुत परेशान किए हैं। हमरे गांठी में दर्द रहा, इनके लगे चला आया। ये सार हमरे गठिया माला लगावत रहे। वही दिन हम जान गए कितना बुद्धिमान, कितना काबिल डॉक्टर हैं। ये असल में डॉक्टर वॉक्टर नाई है कुछ, कौनो मेडिकल स्टोर पर नौकरी करत रहे, वहीं से दो चार छह दवाई के ये नाम जान गए हैं। बुखार, खांसी, जुकाम, वह कुल जान के ये बड़का डॉक्टर बना है। ये गाँव में आकर मनइन का बनावत है बेवकूफ, बहुत लंबा अकिल ये लगाए हैं। सर्दी, जुकाम, बुखार, एकर कुल के उनके चार ठो डिब्बी बा, हर मर्ज के वही चार डिब्बी मा से दवाई दे दियत हैं और जुरते 50 रुपया ले लियत हैं और तिनका पानी वानी भर के सुई लगाई दियत हैं। हम इनका कुल जानित है, ये वही से कमात खात है, ई मारा हमने कुछ बोलित नहीं। तू काका चीन्ह नाई पायो एकरे सारे के कुल करनी। सुरवा के मेहरारू के पेटे में लड़िका रहा, एका सारे का बलाए के लइके गइन, पता नाई कवन सुई लगाई दीस, उ मरी गए जुरते। ओकरे बाद सब पूछे लागिन कवन सुई लगायो रहा, तब ई सार साफे निकल गए, कहिस हम जनते नाई हन, हम कौनो मामलवे। ई सार यहीं बैठे बैठे तीन कत्ल किए है काका, और हरदैया साफ साफ बच जात है। तो आज हम इन्ना मार डारब काका, कौनो वेद में लिखे नाई है कि हम इन्ना जिंदा छोड़ दी। आज ये नीक मनई के पाले परि गा हैं, आज हम इन्ना मार डारब। ये चाहे जौन काम किए हैं, लेकिन इन्हें तू जूसे न मारो। तो भरे में जितना जने का सुई लगाए हैं, सबका बुला लियो ये। सबे जने मिलके एक एक जने एक एक सुई कोचे सब, अब इनका देह भर चलनी हुई जाए। हाँ, हाँ, खिलावन काका, बहुत सही कहो। एकदम तू जान लियो, हमरे जीव का बात कह दियो। पूरे गांव में कम से कम 200-250 जने के सुई लगाए हुई हैं। हम बुला के लेके आई थे। बनवारी, तू पकड़ के इन्हें निहुराओ। इनके पुट्ठा पे जब छेदे छेद हुई जाए, जब ये कुर्सी बैठ ना पावे, बस यही लागे से झोरा छाप डॉक्टरी भुलाई जाए। ससुर नहीं के बड़का डॉक्टर बना है। हाँ खिलावन काका, अब जब लोहा गरम बा तो हथौड़ा मार दियो। अरे का वार करबो बनवारी बाबू, ई मेर पेशा हम जिंदगी भर नहीं करब। हम झाड़ू बहारू कर लेब, लेकिन हम डॉक्टर नहीं बनब अब। खाली एक मेहरबानी करो, हमें बख्श दियो, हमें जाए दियो। ना, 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 छोड़े वाला कौनो कमवे नहीं किया हो। बनवारी, तू इन्हें पकड़ के राखो, जिंदगी भर जब ये पुट्ठा भले बैठा है, तब इन्हें याद आवे झोरा छाप डॉक्टर बनब कितना बड़ा गुनाह है। पकड़ो जल्दी। अरे ना हुआ तो छोड़िन दियो इन्हें बनवारी। रोवत गावत बा बेचारा, मारियो तो दिहे बाटियो। छोड़ दियो, जाए दियो, मनई हुई है तो ई करम फिर से नाई करी है। हे चनफुलरा, भाग जाओ अच्छा यहीं से। अरे इन्हें हम छोड़ दियब? अगर हम तिनको चूका होइत एम्बुलेंस बुलावे मा, तो हमरे बप्पा मर जाते, हम अनाथ होई जाइत। इनका तो ऊ दशा कई का छोड़ब जौन आज तक केहू के नाई भा हुई। और इनका झोरा छाप डॉक्टरी इनके दिमाग से हटी जाई, इनका पूरा मेमोरी डिलीट कर दियब। भैया, बाबू, बहिनी, वीडियो हमार पसंद आई हो तो चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पैबो।